डेहरी घर आए होए? हाँ भैया, यही होए, हमहिन होए डेहरी। का बात है भैया? दादा, सुने ना तोरे यहाँ लड़का है बियाह करे लायक? हाँ भैया, हाँ, हाँ, लड़का है। बताओ, आओ, चलो घरे अंदरवा चलो। तो चलो दिखाओ लड़का। आओ, आओ, पहले अंदरवा तो आओ। आओ, चलो मेहमान, आओ, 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 बैठो, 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 बैठो भैया। बैठो भैया। बैठो, बैठो, कुर्सी मंगाई तो, रुको, बैठो। ओह। अरे, कहाँ? अरे, मेहमान आए, कुर्सी लेके आओ। कहीं से लेके आओ। तो तू नहीं पकड़ सका तो तीन चार ठो बजान आते नहीं है। हाँ, लाओ, रखी थे, लाओ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ये हो भैया ये? अरे, ये लड़का तो होय। बहुत बढ़िया लड़का है तुम्हारे हो। बढ़िया लड़का है। हाँ भैया, हीरा जैसा लड़का देखा ना है हो। सब बढ़िया है। तो काका, लड़कवा ठीक है, तो का कहत हो? हाँ हो काका, लड़कवा बहुत बढ़िया है। लड़कवा तो से ठीक ठाक दिखात है। तो बातचीत करो उनके पप्पा से, का कहत है? हाँ, देखो का कहत है, बतिया करके। बातचीत करके जैसे का इनका लेन देन है, कैसे का माहौल है। हाँ, तो पूछो, देख लिया पूछो। तब। हाँ, हाँ। पूछो, पूछो। तो बैठो भैया, तो बातचीत कीन जाए। तुमका ना है कहीं नहीं। लड़का बहुत भोला है। हाँ, हाँ, भोला है। भोला तो देखात है। तो भैया, तई पूछो कुछ मांग जाँच ऊँच, बतावा बतावा, तो कुछ वही व्यवस्था व्यवस्था पूछो तो तई। तो दादा, कुछ मांग जाँच है? नमस्ते। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो। खुश रहो, खुश रहो। तो मांग जाँच कुछ नहीं है। के होय दादा ई? नौकर होय हो हमारे यहाँ। अच्छा, अच्छा। बप्पा, 25 रिश्ता आएगा बप्पा, हमें देखे वाले, एको जने पसंद ना आए करे नहीं, और टेढ़वा आएगा, एके जाति ना आए पसंद के नहीं, एका भगाए दो तो हमारा ब्याह हुआ, फिर ना होए, 26वाँ हुए। चलो बोलो, सुन लिया है, बवाल हुई जी। ठीक है, और का? तो कुछ पानी वानी पावा इंतजार? नाही भैया, कुछ नहीं मिला हो, अभी आके बैठबे करागा है। तोरे यही कंजूसी पाए, कोई बिहान आए हो तो घर में। अरे सीधा बोलो, जाओ कौनो बाजार से 1 किलो मिठाई ले आओ। ठीक। जब ब्रेड लेके आओ रे। हम ना जाना। देख लो, ऊपर का मार बढ़ा दी जब पे। अरे नातेदार हैं, कुछ तो शर्म कर लो, आज तो दू जने लड़ो। अरे बेटा लेके आओ ना, या पहिया जी। अरे हम ही लिहा आई थे। लो। अरे लड़ो मरो ना, लाओ भैया डब्बो ऐसे लाओ, हम लोग खाई ली, लाओ यार, ना लड़ो भैया, ना लड़ो। नहीं तो भैया, ऐसे हम लोग ले लिया। लाओ यार, लाओ। अरे तोहरन खत्ती पहुना मंगाएन है का? काहे खाए ले तो का ऐसे? ओए खाए दो, खाए दो, बोलो ना, खाए दो। अरे तो इनमें आराम से खाओ, तोहरन खत्ती आवा है। जब कहूँ बियाह कैंसिल भवा, तो क्यों नारे को बनवा के टांगे देबे? अरे तू चुप कर, जान में पाओ तू कुछ। खाओ मेहमान, खाओ, तू लोग खाओ। बप्पा बोले थे, तुका बोले कोनो जरूरी है? अरे तू कुल बैठ, काहे लड़े मरे जात हो? तू चुप रहो तेरी भाई। जब से आवा गा तब से तू लोग लड़त हो यार, सुख से मिठाई नहीं खाई देत हो। अरे जब से आवा गा है तो सुबह टिटकरमा करे हो पूरा भैया, कम से कम नीक से बैठे देहो। लेकिन कहो चाहे जवन भैया, मिठाई बड़ी नीक है, जबरदस्त है, एक नंबर। बहुत गजब है कि ना है भैया? बहुत बढ़िया मिठाई है भैया। काका रहाई देहो, बेइज्जती करवइयो, का सब मिठाईवा खाई जइयो। देखिए तो का कहिए तो कि जिंदगी में आखिर ना देखी ना। अरे भैया का बताई, ऐसा मिठाई हम कबो खाया ना है। अरे रखा यार, छोड़ा ये। अरे छोड़ो, अरे छोड़ो यार। छोड़ो काका। एक खाए, एक बेइज्जती करवाई दे हो यार। हाँ यार। देखो पप्पा, मिठाई पसंद आएगा? ऐसे हमहू पसंद करें। और वैसे भी लगन में बियाह होए के चाहिए हमार। अरे तुम छोड़ो, धान में हुई, छोटे ने खुई। हाँ, हमारे कराए हो, कोई अके ना करो, ये बेकार है। जहाँ जहाँ नशेड़ी नशाई पड़े रहे, नलिया उलिया में यहाँ भाग यहाँ हुई। के हो काका, तुम्हें बप्पा कहत है? तू तो कहते हो कि नौकर होए। अरे भैया, नौकर होए, नान मुनी रहा, तब भाई लान रहा। अच्छा, अच्छा। अब अत्ते दिन रहा, तब वो, अब सब लड़के कहत है, तो वहू कहत है। अच्छा, अच्छा। लड़कवा तो यह नीक लागत है भैया। अरे भैया, ओके बात ना करो तू। एक नशेड़ी है वो, गांजा पिए, भांग पिए, दारू पिए, लौंडियाबाजी के गांव गांव में मारा जात है वो, हैं? ओके का करे वो? चूना तमाकू का का खात है, ओके का करे? दारू पी ली, नदिया में पड़ा रही तीन तीन चार चार दिन, ओके पता ही ना लागी कहाँ पड़ा है। चुप रहो, अब ना बोलो। जहाँ देखो तहाँ पूरा गाँव बेइज्जती कराए बा, पूरे रिश्तेदारी में बेइज्जती कराए बा, अब कुछ दिन आता रहा है, वो बेइज्जती कराए बा। अच्छा, तू वही लायक हो? अरे, तनी यहू देख लियो, हैं? जब से आवे चुपचाप बैठा है, जब से आवे तब से तू एको जबान बंद करे हो कि मुंह बंद कर दी तनी भर? तब हम भांग नहीं खाए का आए हैं पप्पा? भांग खा के सारे। अरे तो भैया, तमाकू अमाकू मंगोइहो, बड़ा अमल लाग है, बड़ी देर से बैठे हम। ठीक है, मंगाई थे। जा टेढ़वा लेके आ, जा ले आ तमाकू माकू कुछ, गुटखा उटका। ए, जा ले आ, गुटखा लेके आ, जा। हम ना जाबे। कहीं नहीं, तू कहूँ ना जाए, हमरे बगले तू बैठे रहो, आई वही दौड़ायो टेढ़वे के यहाँ, तू कहूँ ना जाए। जा ले आओ कहीं है। जाए तो है, अगर कोनो बात ना बना, कहूँ गुटखा अगर कहीं भवा, तो डूब जाए। अरे तू लेके आओ, जाओ। सुनो काका, सब गड़बड़ाई देखात है। हाँ? गड़बड़ाई तो हमहू देखात है भैया। हमें लागत है ये सब चरसी बेवड़ा हैं, दारू शराब पिए वाले, इनके लड़के ठीक ना है, सिर्फ ठीक ठाक देखात हैं। हाँ, हमहू कैसे लागत है भैया। सब गजेड़िन देखात है, हाँ, हमहू गजेड़िन। सब उल्टा सीधा देखा था, बोलत हुआ उनका कहा तो वही कहा था, उनका बता तो हम तो उनका बताओ। हम तो कही थे काका कि लाओ कुछ और गुटखा पानी मंगावा जाए और खाए पी के रखो चक्कर हो वो जाए। भाग चला जाए। हाँ, यही करो। ठीक है? चलो ठीक। हाँ भैया, खुसुर फुसुर तू लोग करे हो, का बात है भैया? अरे नाही भैया, ऐसे बातचीत कीन जात रहा कि कुछ लेन देन के बात अब हो ही जाता और बतिया ना भरा रुक रहा। अब नाश्ता पानी हो ही गवा है तो कुछ लेन देन के बात करा जाए। तो का लेहो काका, कुछ बतायो ना है। कई चक्कर करे, लेन देन के बात ना होई। तुमसे कहे ना गुटखा लावे गई, हाँ? गुटखा ना मिला है, या बिस्कुट मिला है। कोई बात नहीं, बिस्कुट वही लाओ भैया। ले यार, पकड़ के खाओ। खाओ, बताइए। लो, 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 खाओ, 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 खाओ। नातेदार, हम मजाक किया रहा यार, आस्कियो लेके हम भाई आया ना यार। अरे लाओ भैया, हमें बहुत तेज से हम जा रहे हैं, खाई आस्किया। लाओ भैया, लाओ, दियो, दियो, लाओ, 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 दादा, दियो। लाओ यार, बहुत देर हो गया, पूछत ना है पानी। हाँ, आस्किया भाई, तो देखिए। अच्छा तो भैया, लेन देन के बारे बताओ, का मांग जात है, बताओ ना अभी तक के। बड़े देर से हम लोग बैठे हैं, 2 घंटा से बैठे हैं हम। का यार काका, बुढ़ा गए तो अकेले रहे, जहाँ जहाँ बैठन भट भट थुक्के लागत है। का करी बच्चा, बुढ़ौती में यहाँ आज हम लोग तो बात करो तो चली घरे, चलो, बहुत देर बहुत देर से हम लोग बैठे हैं, का करब? अरे तो मांग गए, बताइते नहीं है। पप्पा, हम बिलोरो लेबे। नहीं रे, मांग कुछ ना करो, मांग मांग ना। अरे तो चुप रहो, तो हर बात ना हूँ मैं। बिलोरो हम लेबे, हमें बिलोरो चाहिए बस। अरे मांगो कुछ कोई दे। अरे बिहावा हो जाए तो कुछ नहीं हो। नहीं चाहत हो, 25 बार 26वां हो जाई। अच्छा, तब निपटाए दो, जौन हो सके। हाँ, मांग लो। बिहावा कही दो। अरे, हमने कम प्रॉपर्टी इतना है वो। हाँ, तो तू चुप रहो ना, हाँ, नहीं है। अरे, पप्पा सुन लो, अगर अब सिंह मई पार भवा, तो तू नदिया वही पार जाए गिरी हो ना, जान लो। हमार तो बिहावा कराओ, इनका हम देख लेबे, इनसे निपट लेबे। चुप पर बैठा रहो, तो हम का कहे, हम सुन पहले हमार। हम सिर्फ बिहावा कटने जाए ना, जान लो, बिहावा सिर्फ होए जाए। हाथ बिहाना हुई, के बिहावा हुई, तब तो हाथ हुई। मैंने छोट होगा पहले के लिए हमारे। अरे, कम से कम तो कतने बाजी तू का देखे आए हैं। तो यहाँ के बात ना सुनो, तो नशेड़ी को कुछ भी पक्का करता है। हमारे बैठे रहो। तो हमार बिहाव कराओ, पप्पा, बस मार जो चटाई। वो तू लियो ना। ये घर में लाश है, लाश गिरई बस ना जान लियो। अरे, ये तो हो जाए तो कहाँ हो जी वही सतवा। का बात है, आखिर बताओ तो ना, माजरा का है? बताइयो कुछ, कुछ जानी हमहू। अरे भैया, लड़कन से राय लेत रहेन। तो का राय ली हो, कुछ बताइयो हमें सबका। अरे, फोर व्हीलर मांगत था लड़कवा। फोर व्हीलर मांगत है दादा, का कहत हो? उसे कहन ना कि ओके कहा ना मानो। तू फोर व्हीलर मांग बैठे हो। अरे, तो उके बियाह करी थे, तो उके मांग जाए थे, तो उके बताई ना। तू चुप ना रह। जाती इनके। अरे भैया, हे, चलो, ये अरे ताई, तोई का बहुत बवाल है। बहुत बवाल है, दादा। छोड़ो, छोड़ो, छोड़ो।